अरे यार ड्राइवर, अबहीं तक तू यार खरवै ना सजाए पाया। अरे केतना टाइम लागत बा यार ई खरवा सजावे में? 4 घंटा सजावत है, अबहीं तक फूल माला ना लगाए पाया। अरे भैया सजावत हई, सजावत हई, स्पेशल सजावे का ऑर्डर बा भाई, तो टाइम तो लगबे करे। अरे सारे बारात जाए टाइम होइ गया सारे, अबहीं तक तू कार ना सजाए पाया। जब बारात निकल जाए तो सारे तोरे सजाए कौन फायदा बा? बस भैया 2 मिनट लागे राजू, यह दो चार ठी टेप मार देई, बस होइगा बस सजावट पूरा। घरे का को मनइवे नाहीं देखात है, कहाँ चला गए कुली? ना लुटावने भैया देखात है, ना अनारकला भौजिन देखाती हैं। ये सब घर मालिक हुए तो इनके सबका घरे रहा चाहे, कुछ देखे भाले चाहे कि नहीं? पता नहीं कहाँ गायब होइ गा हैं सब। अरे भैया घर मालिक और मलकिन सब गई ना वही ओरिया बैंक दौड़त दौड़त, पता नहीं का भा। दौड़त दौड़त गई? कहाँ? कौने वारी? ए, यही ओरिया गए राजू, बहुत जल्दी में रहे सब। जल्दी में रहे बहुत। अरे कौन बात होइ गए हो? दुल्हावो ना देखात बा सार, ओहो नहीं पता बा कहाँ गए कुल सारे। का बताई, बारात निकले के टाइम होइ गया, अबहीं तक इनके सबके सारे के पता ही नहीं ना। हाँ यार, फंसा तो हमहिन अगुआ होई यार, का बताई, फंस गए हम तो। लुटावन भैया, ए लुटावन, का बताई सारे कौनो चुई पुई करते ना है, तो एकदम सारे सन्नाटा पसरा बा, जैसे बियाह ना मरगी परी हुए। अरे बनवारी भैया, अरे बनवारी भैया, गजब होइ गया हो गजब। अरे लुटावन, का भवा हो, ई मेहररुअन खान काहे रोत हा? अरे भैया, हमार बेटउआ ढकेलुआ, ओके सारे के पता ही नाहीं ना, कहूँ मिलता ही नाहीं ना। अरे मोरी माई, दुल्हवा सार मिलता ही नाहीं ना। अरे भैया देख लिया, आरी बगल हेरा, खेती बारी में देख आओ यार, कुल्ला उल्ला करे ना गा हुए। अरे आज ढकेलुआ के बियाह बा राजू, तो कहूँ बहरे थोड़ो जाए उ। ए भैया, सब जगह ही हेर डावत हई, लेटरिन में हेरन, बाथरूम में हेरन, कहूँ ना मिला सार, पता नहीं कहाँ चला गा। अरे हमें लागत बा सार नकिया कटाई दे हमार। अरे सारे तोहार तो खाली नकिये कटे, हमार सारे गर्दन काट लेइहैं अगर आज बियाहवा ना होए। अरे हम अगुआ है सारे, हमहिन का सारे कुल पकड़िहैं। अरे लुटावन भैया, हेरा अपने बेटवा का, ढकेलुआ के हेरा सारे का, कहाँ होए, यहीं कहूँ होए। अरे भैया, हेरत हई तो पूरा घर हेरते तो है, हमार मलकिन वलकिन सब हेरत है, नात रिश्तेदार जितना आए रहे सब बहरिया आए है रहिन, सार कहूँ मिलते ही नाहीं ना। अरे मोरी माई हो, ई सार ढकेलुआ कहूँ भाग तो नाहीं गा हमें फंसाई के, बियाह के डर के मारा सार भाग तो नाहीं गा रे। सार हमरे पूरे अरमान पे पानी फेर दिहिस। बहुत दिन बाद इतना नीक नेवता ठिकान रहा, सोचे रहन चल के आराम से बफर सिस्टम में पेल के खाब। यही चक्कर में भैया 2 दिन से यार खाना नहीं खाएन घरे, सोचन कि बफर सिस्टम में चल के चपक के खाब हचक के। आ ई सार लुटावन नतिया सार धोखा दई दिहिस। अरे कहाँ चला गया? अरे लुटावन, हेरा अपने बेटवा का, नाहीं तो हम तो जाबे करब अंदर सारे, तुहू का जेल होए। हाँ, दहेज प्रथा के सारे केस लगवाए दइहैं। अरे भैया हम काव करी? रात तेरी के मटर पनीर, पुलाव, पूरी सब्जी, तरकारी, मिक्स वेज, काला जाम, बालूशाही, छेना, रसगुल्ला, रसमलाई, सब सपना चकनाचूर होइगा। अरे भगवान, कौने जन्म के बदला लिया था हमसे? हमार बफर सिस्टम का न्योता कैंसिल करवाए दिया। लुटावन भैया, या देखा अपने पूत के हाल, सार दारू पी के वहीं परा रहा नलिया में। अरे मोरी माई, सार दारू पिए बा? अरे दारू पीने वाले कभी मरते नहीं, जो मरते हैं वो दारू पीते नहीं। सारे आज तोर बियाह बा, तै सारे दारू पी के टुल्ल है, हैं? कहाँ पाइस दारू सारे? कौन पियाइस? अरे यार लुटावन, ई तोहार बेटवा दारू पिए सार। अरे बनवारी भैया, हम पहली बार एका देखत हई सारे दारू पिए। अरे सारे लुटौना, ई सब पहिले बतावे के रहत ही का? अरे सारे दरुहा बा सार तोर बिटउआ। अरे एकरे ससुरारिया में हम का का एके बखान कई के आही। एक तना गुने के बताए का ही। अरे लड़की के बपवा सारे पुलिस में बा, पुलिस में दरोगा बा। और जब जान जाए सारे दुल्हवा दारू पिए तो सारे वहीं पटक पटक मारे। दुल्हवा के तो मरबो करे सारे, बरतिया जितना रही हैं उन्हों सारे मारे वहीं। अरे भैया। अबे सुखवा सारे, कौन पियाइस एका दारू, हैं? कहाँ पीस सारे, कहाँ दारू पीस, हैं? कौन पियाइस? अरे भैया, ई तो हम ना देखेन कि कौन पियाइस, लेकिन वही नली में परा रहा सारे, तो उठा के लेके आवा गा हम पुतई। सारे सुखी ललवा तहीं तो ना पियाए है, हैं? अरे नाही भैया, हम दारू ना पिया है राजू, आज बारात जाए बा, कहाँ हम दारू छूबे ना करब। तोर जिगरी यार, उ बुढ़वा सार कहाँ बा? उहे तो ना पियाए बा का? ढकेलुआ बतौती काहे ना रे? कौन पियाए दारू तई का? अरे बाबू, अरे दारू पीबा तो का हो, ए बाबू, बाबू, तोहू दरुइया पीबा का? बहुत पूछत हा। बतावा तो पियाई देई। हट सारे, बतातिस काहे ना रे, कौन पियाए दारू तैका? बता सारे, कौन है तोर साथी? कौन पियाए बा दारू सारे तैका? बता सारे, अब्बे वका हम ही सारे लाठी लाठी मारब सरऊ। अरे बनवारी काका, तो यार का करत है? अरे लुटावन भैया, बहुत लेट होत बा यार, बारात निकले का। एकरे मुंह में सारे सेंट वेंट मारा जाने। हाँ, दारू गंध ना जाए चाहिए हुआँ ससुरारी तक। सेंट वेंट मार के सारे महकावा एकदम। आ तैयार करा, गाड़ी में बैठावा, जल्दी निकला, बारात निकाला जल्दी फटा से। हाँ सुखी भैया, ले चला सारे, मुंह धोआ तो एक, सारे मारा नशा उतरे सारे के। और सेंट वेंट मार दे हम। और बनवारी भैया, चला चला निखरा हो तू, चला बैठा वाली गड़िया में। अरे कहाँ निखरब हम? गड़िया तो यहीं बा, यहीं बैठब हम। अरे भैया, ये तो दुल्हवा गाड़ी है राजू, यहाँ हम और हमार बेटउआ बैठे। अरे यार लुटावन, हम अगुआ होई राजू, मेन आदमी होई, हम यहीं चलब करवा में। अरे भैया, यहाँ खाली घर मालिक और मेन आदमी बैठे हैं बस, दुल्हा और हम, बाकी बराती के लिए स्कॉर्पियो बुक है 20 छोर। अच्छा सारे, तो हम मेन ना होई आए? अरे भैया चला चला, वहीं बगिया में स्कॉर्पियो खड़ी है 20 ठी, चला बैठा वहीं। तोरी लुटावन के ऐसी तैसी। सारे बियाह जब तय करावे रहा तो सारे बहुत चूना लगाया, बहुत तेल लगावत रहा कि भैया हमरे लौंडो के बियाह तय कइ दिया, सेट करवाए दिया। अब सारे बढ़िया घरे सेट करवाए देन बियाह तो सारे देखत हा हमारे को पैसे की इज्जत ही ना करत बा सार लुटावन, तोरी लुटावन के ऐसी तैसी। अरे बनवारी भैया, हियाँ का ज्यादा सोचत विचारत हा? जा राजू, बैठा जल्दी से, नहीं पता लागे वहूँ सब बुक होइ जाए, भाई जाए, तो आज तोहार कैंसिले रहे। अच्छा सारे, हमें बारात न ले जाबा है तू? अरे भैया, ऐसा ना कहत है राजू, बुक है राजू, 20 स्कॉर्पियो, चला बैठा वहाँ बगिया में बात। अरे भैया ला चल यार, जवन मिल जाए वहीं, ससुर नौता खाए से मतलब बा बफर सिस्टम से, आवे जाम चाहे जवन हुए। हैं, अबहीं तक तो खाली दुइये स्कॉर्पियो दिखाए परी। लुटावन तो कहत रहे कि 20 स्कॉर्पियो बुक के है। ये सारे गाड़ी घोड़ा वाले बयाना लिए खोए तो कहिए 5000 रुपया दइ दिया बयाना, 5000 रुपया, अब टाइम से पहुँच जाब। देखा सारे अबहीं तक आए ना पाए, बारात निकले टाइम होइ गया, अबहीं तक ये सब घरे नहीं आए। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, ऐसा लग रहा है जैसे पूरे संसार की शादी है। आज मेरे यार की शादी है। बड़े दिनों के बाद और न्योता मिला है आज, ढकेलुआ के बाराती जाना है, जाना है। अरे पेल के पूड़ी खाना है, खाना है। एन्हन सारे हवाई देखत आहू, कितना खुश हैं सारे। ऐसे सारे जिंदगी में पहली बार न्योता पाए हैं। अरे बनवारी भैया, का ताकत हा राजू, बहुत देर से आवा, बैठते ना। अरे सुखवा, हुआँ ऊपरा बैठ के का करत है रे? अरे भैया, सीटिया बुक होइ गए बा सब, पूरा भरा है सारे नीचवा, गल्ली नहीं ना को। हाँ भैया, अंदर में खाली नहीं ना, जगह ही नहीं ना। यहाँ ऊपर जौन खाली बा, यहीं बैठ लिया बा। अरे सारे ऊपर हम बैठब? हैं सारे बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े, अगुआ वही हम। अब्बे और स्कॉर्पियो आत हईन, वही हम बैठब आराम से सीटी पे, हुआँ सारे तोरी खान ऊपर बैठब। भैया, 20 स्कॉर्पियो चक्कर भुलाई जा, बस ये दुइये ठी चले और सब कैंसिल होइ गए बा। लुटावन भैया कहत रहे सब कैंसिल कइ दिहिन। का कहिस? कैंसिल होइ गया? अरे सारे, का दुइये गाड़ी बराती चले? हाँ भैया, बस यह दुइये ठी चले। ई सार लुटौना कहाँ गा? सार दुई गाड़ी लेके जाए बराती, बेइज्जती करवाए हमार। लुटौना, ए लुटावन, लुटावन हो। अरे का भो, का भो? आवा हो बनवारी भैया, बा चिल्लाए डारा था। अरे बैठे ना राजू अबहीं तू। ए कहाँ बैठी सारे, कहाँ बा गड़िया? अरे भैया, दुई ठी खड़ी तो है, हम बैठते काहे नहीं? अरे जगह ही हमा बा एक्को, पूरा मनई फुल है, हचाहच भरा है। कहाँ बैठी सारे, हैं? कहाँ बैठी? तोरे मुड़े पे सारे? अरे भैया, भैया ना भौजी सारे, का कहत रहे तू कि 20 ठी स्कॉर्पियो बुक है, हैं? कहाँ बा 20 ठोर? अरे भैया, स्कॉर्पियो वाले सारे कुल धोखा दे दिहिन, एन टाइम पे सारे कैंसिल कर दिहिन। बस यह दुइये ठोर आइन, बाकी सब कैंसिल होइ गए। अरे बनवारी बेटवा, आवा राजू, यहीं बैठ जाए, खाली बा एक सीट। आवा ना, तब्बे कौनो और बैठ जाए तो होइ जाए तोहार। हाँ बनवारी भैया, जा वहीं छेदी काका के बगलिया बा जगह, जा वहीं बैठ जा। हाँ सारे, बहुत जगह बा। तोरी कंजूस के ऐसी तैसी। सार हमरी जान दुइये ठी बुक के रहा। हो देखा सार, हाँकत रहा कि 20 ठोर बोलेरो हम बुक के हई। दौड़ आओ हो बनवारी बेटवा, नाहीं तब्बे कौनो और आ जाए तो तोहार होइ गए बरात। आवत है यार छेदी काका, का बताई सारे। दौड़ आवा बेटा, दौड़ आवा। चला बैठा बनवारी भैया, निकला जाए फिर। अरे मोरी माई रे, अरे ड्राइवरवा सारे आराम से चलावे, हचवा ना कुदाव। अरे मोरी माई हो, अरे साला ठंडी लागत बा बहुत तेज। अरे धीमे ले चल रे ड्राइवरवा सारे, आराम से चलाव। अरे सारे सुखवा पुतैया, सारे तोहन का ना ठंडी लागत बा रे? जा भैया, तू ठंडी डेरात हा। अरे सहा थोड़ी देर, अब्बे चल के जहाँ मटर पनीर और गरम गरम बढ़िया खाना खावा जाए, सब ठंडी गायब होइ जाए। अरे बेटवा, तू राजू काँपे लाग्या। अरे बुढ़वा सारे, तहुक ठंडी ना लागत बिया? अरे बेटवा, ई ठंडी काउ कइ पाए हमार। हमें 80 साल के एक्सपीरियंस बा। पहिले हम टाली में जात रहेन बराती। हाँ, एक एक्सपीरियंस हमें बहुत बा। अरे मोरी माई हो, हम तो बरातिया जात जात हमें लागत मर जाब। अरे यार ड्राइवर, आराम से चलावा, स्पीडिया कम कर ले रे ड्राइवरवा सारे।